बिगहा खेतवा बनवाइ लेहे हयू, अउ बेरनियो एतनी कुल्ले उखरुआइ लेहे हयू। एक्को मनई मिलबै नाई किहिन अम्मा, कैसे धनवा बैठे? इहै तो हमहू सोचत हई दुलहिन, 4 बिगहा खेतवा हउहाइ के बनवाइ लिहन, अउ हबहबा के बेरनियो उखरुआइ लिहन, मनई मिलतै नाई है, ठेकहरू मिलतै नाई है, कैसे बैठे एतना धनवा? देखत बाटी अम्मा, केतना बढ़िया मस्त मौसम भवा बा, बीचे बीचे झिमिर झिमिर पनियो बरसत बा, घामो नाई होत बा। अगर मनई मिल गा होतिन अम्मा, त जान लिया मजे से बैठ जातै। त मनईवा मिलते त बैठ जाबै करतै, लेकिन बड़ा मुश्किल, सब अपने आपन बैठावत है, कुछ मनई ठेका भाग जात है, कहाँ मिले मनई? हमका त लागत बा अम्मा, एतनी बेरन उखरुआए दे है, कुल बेरनिया पकुस के सरी जाए। हाँ मोटका, इहे मनायु, इहे मनायु कि बेरनिया कुल सरी जाए, बैठाई ना। तब अम्मा, बरखा का आगम पहिले न पता चली जात है, एका नाय जानियो। आ जब मनई मिलतै नाय है, तो एतनी बेरन कैसे बैठी जाए? हमहू तुही बैठउबो करबे, तो बहुत बैठाउब, एक दिन में 10 बिस्सा बैठाउब, एसे ज्यादा थोड़ा बैठाए पाउबे। तुहू मोटका कमी नाय है, कहन धान वान बैठुआवे दे भैया का, तब वही लागे परदेस पठाओ, लेकिन तू तोहरे छरछरी पकड़े रही, जल्दी जाए, जल्दी रुपया कमाए, जल्दी पठाए बैठ के हलुआरा। इसे एतना दिन ले रहे हैं घरहिन, वैसे एक महीना और रुक गा होते, धान वान लगवाइ लिहे होते आराम से, तब जाते, तो कौन टेंशन नहीं रहा। बतिया तो तू सही कहत है अम्मा, लेकिन अब चला गए, अब उनका कवन आशा बाटे। और अगर मैं हुआबो करते अम्मा, तब कहूँ से मनई हेर लौते, चाहे पुरवा पर से, चाहे डड़वा पर से, चाहे बहिरे से, चाहे जहाँ से। अरे तो मोटका, तू तो हइये है, तोहरे तो बहुत पहिचानी बाटे हमरे बेटउवा ले ज्यादा। तू ही नाई जा तू मनई हेरी लावा। बस तो तोहरे बड़ी सहेली हईन, बड़ी गोइया जोहरावत हिउ, रोज पहुँची रहत हू बहिनी दीदी खिया। काहे ना बलाए ला तू बहिनी दीदी का, आवे लगवाए लिए धनवा तोहार। अब तो ना बलाए पाबू केहू का। अवस रहे, कुछु बनइहैं मोटका, त नेवता दइ दइहैं। फलानी का धमाकी का सब पहुँच जइहैं कटोरा लइ ले। का बताई बहिनी, बूढ़ा त बोली सुनाए सुनाए हमार पेट भरि दइहैं। वैसे बहिनी बूढ़ा हमार सही कहती हैं। अरे खाए पिए ताई अड़ोसिन पड़ोसिन रहथिन, सखी सहेलन, त बहिनी कमवा के कराए? कमवा करावे के ताई तो उन्हीं सबका आवे के चाही। हे बहिनी, वैसे त अइहैं ना एक्को जनी, लागत बा हमका कौनो दिमाग लगावे के परे। हाँ, काहे से बहिनी, 4 बीघा खेत हमारे इकट्ठे जोताई हेंगाई के रेडी होइगा बा। अगर ना धान बैठे, तो एक दुइ दिन में सेउटाए जाए खेत, फिर से जोतावे हेंगावे के परे। अब बहिनी, जोताई हेंगवाई इतनी महंगी बाटे कि आँख उज्जर होइ जात बिया। आ दूसरे बहिनी, बियरन उखाड़ के धइ दिया जात बा, इहो पियर आई जाए, सरी जाए, इहो जहमती हुए। कुल मिलाए के बहिनी, कौनो हाल में हमका धान बैठुआवे के बा त बैठुआवे के बा। अब एकरी ताई चाहे जवन दिमाग हमका लगावे के पड़े। अब बहिनी, पैसा त बाय नाई कि पैसा मनई कइ दियो बैठुआई ली। फ्री में काम करावे के बा हमका बहिनी, त तंची तगड़ा दिमाग लगावे के पड़े। अब बैठ के मंतर का पढ़त है मोटका, हाली हाली उखाड़ा बेरनिया, आ चला एक आध दुई पहटा बैठावा जाए दोनों जनी। जब केहू मिलते नाई ना, त अपने दोनों जनी कौनो खान बैठावे के पड़े। ए अम्मा, 4 बीघा खेत बा, 4 बीघा में बैठावत बैठावत चारों धाम पहुँच जाबू तू। हाँ? साथे साथे अम्मा हमहू के लइके जाबू। एक काम करा अम्मा, तू बैठा आराम से बियरन उखाड़ा, हम कुछ दिमाग लगावत है। हाँ, जवन दिमाग लगावा मोटका, खेत हमार बैठे के चाही बस। ए अम्मा, तू चिंता बिल्कुल ना करा, अपने पतोहिया के ऊपर भरोसा रखा, कौनो न कौनो आइडिया हम निकारबे करब अम्मा। अब धनवा हम आज से बिहान ले बैठुआइन के रहब। एक काम करा अम्मा, तू बेरनिया उखाड़ा, आ हम आवत हई। चोर छोटी ननदी हो, चोर छोटी ननदी, लई गए झुलनिया रतिया, चोर छोटी ननदी। हाँ, लई गए झुलनिया रतिया, चोर छोटी ननदी। अब का जनी कवन कारनामा करे जाती बा मोटकी। हमरे त नाय विश्वास बाटे कि इनसे कुछ होई पाए। जाती हैं भले मोटका, जाए टेम पास करें। खेत हमार न बैठा न त इनका भद्दर हम उतारब नीक के। हाँ? चटकीला बहिनी, ए चटकीला बहिनी। का बा जीजी? हे चटकीला बहिनी, कचालू खाबू? अरे जीजी, बनाए हयू का? हाँ बहिनी, कचालू व्यवस्था करे हई ढियारी के। अरे त जीजी, जब खाए के मिलत काहे ना खाबे? अच्छा ठीक बा चटकीला बहिनी, तब चला हमरे साथे। कहाँ जीजी, तोहरे घर चली? अरे बहिनी, जहाँ चलत हई हमरे पछवा पछवा आवा, कचालू खाए खुए त। अरे जीजी, काहे ना खाब कचालू, कचालू त हमार फेवरेट हुए। हाँ त आवा पाछे पाछे हमरे। अरे कहाँ जीजी, कहाँ आ दोनों जनी बहिरियानी है वो? का चटकीला जीजी, चुप्पे चुप्पे कहाँ जाती है दोनों जनी? कटहर उटहर तूरे त ना जाती है जीजी? अरे नाही दखिनहा बहिनी, ए चटकीला, तू ही बतावा कहाँ जाती है? जानत हउ दखिनहा बहिनी, जात हई बड़की जिज्जी खिया। बड़की जिज्जी ढेर के कचालू बने हैं, जात हई कचालू खाए। अच्छा, तो कहो जिज्जी, अब इहै कुल करबू, आय? और कौनो काम होए तो हमरे सबका बलावत हिउ। अब कचालू खाए के बाद चटकीला के लइके जाती हयू। हमका भुलाई गयू का? तो तुहू खाबू बहिनी कचलुइया? और नाही तो का जिज्जी, काहे ना खाबे? तो फिर दखिनहा बहिनी चला, तुहू चला हमरे सबके साथे। और का जिज्जी, बढ़िया चला, गरमे गरम कचालू दिया, खाई मजे से। दुई जनी तो होई गइन बहिनी, दो तीन जनी और होई जातिन तब काम बन जात है हमार। हाँ? अरे जिज्जी, वहरिया कहाँ जाती हउ? तोहार घर तो यहरिया कवरिया बाय ना। अरे बहिनी, वहीं की ना जाबै, वहीं की कटहा कुकुर रहत है पड़ा इनके दुआरवा। अबही दो तीन मनई घायल किहे बा। ठीक बा जिज्जी, यहीं कहीं चला दादा, कम से कम सुरक्षित तो रहा जाए। अरे मोरी माई हो, कहाँ प्लान बनाए हउ जिज्जी? जामुन वामुन हिलावे जाती हउ का सब जनी चुप्पे चुप्पे? मने कोहो बड़की जिज्जी, चटकीला दखिनहा पाई गयू तो ललका भुलाई गयू। कहाँ लइके जाती हउ दोनों जनी का, हमका नाय बलायू? ए ललका जिज्जी, हमरे सब जात हई बड़की जिज्जी खिया कचालू खाए। बड़की जिज्जी ढेर कचालू बनाए हैं आज। अच्छा, फुराई हो जिज्जी? हाँ बहिनी, बनाए तो हई। अरे मोरी माई हो माई, कई दिहु न भेदभाव जिज्जी। दखिनहा के बलाए लिहु, चटकीला के बलाए लिहु, आ ललका से काम न लागे तोहार का? ललका के नाय बलाए। त कोहा ललका बहिनी, तुहू खाबू कचलुइया? अब लिया लेइहो, कौनो पूछे वाली बात बा? नेकी उहो पूछ पूछ, जब खवौबू जिज्जी त काहे ना खाबै? अब आवा ललका जिज्जी, तुहू लाग जा लाइन में। हमरे सब चलते है जिज्जी खिया कचालू खाए, तुहू चला खाई लिहु। चला चला ललका बहिनी, लाग जा लाइन में, चला। चला, चार जनी त मिल गइन, एकाध दो जनी और मिल जातिन त मजा आई जात। कोहो बड़की जिज्जी, खेतवा के ओरिया काव करे जाती हउ? कचलुइया घरा बने हउ कि खेतवा मा? अरे चटकीला बहिनी, चुपाई मार के आवा, शॉर्टकट चलत है, शॉर्टकट। अच्छा, शॉर्टकट? हाँ बहिनी, कुकुरा बौरान बाटे, गलियवा गलियवा में टहरा करत है, यही मारा शॉर्टकट चलत है। चला भले बा जिज्जी, जौनी कहीं कुकुर उकुर न भेटाए, वहीं कहीं चला। कई रोज से हम कचालू बनावे कहती रहन है, अब की हमार चनवे का जनी कैसे घुनी गवा। अब कहियो घुघुरियो नाय खाए पाएन। चला यार जिज्जी बनाए हिन बढ़िया चटपटी कचालू बनाए होइहैं, अब मजे से खाबे दबाई के। हाँ ललका बहिनी सही कहू, बड़की जिज्जी क हथवा क बनाई कचुलिया बहुत मजेदार रहत है। आज तो मजा आई जाए खाए के। दुई जनी और मिल जाती तो बहुत बढ़िया रहा। अरे बड़की भौजी, ई मंडली लइके कहाँ बहरियानी है? जामुन वामुन हिलावे जात है का सब जनी? अरे नाही बहिनी, जामुन फामुन ना हिलावे जात हई। तब कहाँ जाती हउ जिज्जी? हमरे सब जात हई बड़की जिज्जी खिया कचालू खाए गुठला बहिनी। आ तू दूनो बहिन कहाँ बहरियानी हयो? अरे दखिनहा भौजी, दीदी हमार साड़ी खरीदे रहिन, गए रहन दर्जी खिया ब्लाउज दिए सिए ताए, वहीं से लौटी है दूनो जनी। अच्छा अच्छा, विदाई बा का बहिनी तोहरे चंपा दीदी? नाही, अबहीं पंचमी बाद जइहैं, लेकिन कहीं ब्लाउजो उलाउजो सियाई के धई ली। अरे भौजी, वहरी सहाला गियाई जाए नाग पंचमी के, फिर रक्षाबंधन के, तो जल्दी सीहे ना दर्जी भाई। एक मारा हम कहन पहले सियाई ली। नाय नाय बहिनी, पूरा सही दिमाग लगाए हो, भले सियाई ली हो। ए ललका जिज्जी, ठेका कमाने है अपने सब, पैसा हइये बा लगे, और चल के साड़ी वाड़ी एक दिन खरीद लावा जाए बजरिया से, और दे दिया जाए अपने सब ब्लाउज उलाउज सी उठाए, नहीं फिर मौके पे मिले ना। हाँ बहिनी, जैसे परुइया भरा हा, इतनी मस्त साड़ी लिहे रहन, सोचे रहन उहे पहिर के अपने भैया के राखी बांधे जा, बढ़िया वीडियो बनाउब, रील बनाउब, लेकिन कुल हमार बहिनी पलानवे फेल होई गवा है, ब्लाउजवे नाय सिया रहा, वैसे चली गए रहन दूसरे माह का ब्लाउज पहिर के। वही मारत कहत हई बिहान चला बजारे और चल के खरीद लिया जाए अपने सब साड़ी वाड़ी। कोहो बड़की भौजी, खाली अपने देवरानियन का पूजबू कि नंदियो का कुछ ख्याल करबू? अरे गुठला बहिनी, काहे ना ख्याल करब नंदियन का हो? सौ सोने का नंदी हई, तू सब जनी हयू, हारे गाढ़े कामे आवत हू, तो काहे ना तेरा जी करब? जौन बहिनी आटे जुरे तवन दियब लियब, जौन आटे जुरे खवाउब पियाउब, काहे ना पूछब हो? देखत तो हई, अपने देवरानिन के छाँटि छाँटि लइ जात है कचालू खवावे, हमका पूछतिन ना है, हमरे दीदी के पूछतिन ना है। अच्छा, ई बात बा, तो बहिनी तू खाबू कचलुइया? और का भौजी, का हमरे मुँह नाई ना, हम तो कचालू पाई जाई ते कराही साफ कई दी। चला ठीक बा बहिनी, ढेर कचालू बने है, खूब जम के खायू, जितना मन कहे वतना। फुरे भौजी बनाए है कचालू। और का बहिनी, बढ़िया मस्त चटपटी कचालू बने हमरे एक कराही। चल रे गुठली, अपने सब चली भौजी खिया और कचालू अचालू खाए आवा जाए, तब वही लागे चला जाए घरे। हाँ हाँ बिटिया, आवा आवा आवा, लाग जा लाइन में। चला कचालू अब खवाओ खूब जम के सबका। चला बहिनी, पाँच जनी ये होई गई, और छठउआ हम, सतउआ हमार बूढ़ा। कुछ नाय बहिनी, एक दिन तो आधा बीघा बैठिन जाए। ऊंच खाला खेतवा बाटै, रुकै नाही पनिया, बतिया माना ये राजा जी, कि हमसे होई ना रोपनिया, बतिया माना ये राजा जी। ऊंच खाल खेतवा बाटै, रुकै नाही पनिया, बतिया माना ये राजा जी, हमसे होई ना रोपनिया, बतिया माना ये राजा जी, कि हमसे होई ना रोपनिया, बतिया माना ये राजा जी। ई का बा बड़की जिज्जी, ई धनवा खेतवा में का करे ला आए हमरे सब? तू तो कहत रहू, चला तोहरे सबका कचालू खवाउब। ए चटकीला बहिनी, कचलुइया हम तोहरे सबका खवाउब करब, लेकिन अबहीं कचलुइया बनाए कहाँ हई? काम करा बहिनी, तोहरे सब जनी हमार धनवा बैठावा तब तक, आ तब तक हम जाई बढ़िया मस्त कचालू बना के लइके आई, तब तोहरे सब जनी खा। अरे मोरी माई हो, ई तो गजब फसाइन बड़की जिज्जी। जा चटकीला जिज्जी, तोहरे कहे म हमहू चली पारन तोहरे पाछे पाछे। हम तो कही बड़की जिज्जी कचालू अचालू बने के धरे होइहैं, चली बढ़िया गरमे गरम सटा सट मारी। ए नहीं त हमई कवन पता रही कि जिज्जी उल्लू बनावती हैं। अरे नाही दखिनहा बहिनी, उल्लू नाय बनावत हई। 2 किलो चना भिए हई और 5 किलो आलू उबाले हई, मटर भिए रहन, खूब बढ़िया मस्त सटल्ला घुघरी बनवइये रहन। लेकिन जानती हो बहिनी, मनइवै नाय मिलत रहे केहू, तो हम कहन एतना सब आइटम भिए हई, हमार सब खराब होइ जाए अगर केहू खवारा न मिले तो। यही मारा बहिनी जान तोहरे सबका बलाए के लइके आयन। अब भक्तू दखिनहा बहिनी, तोहरे चक्कर में हमहू चली आयन। हम नाय जानत रहन जिज्जी धान बैठुआई हैं, नाय तो आई तो आई थी ना। लिया ले, हम तो कहन चली मजे से गरमे गरम कचालू खाई, बड़की भौजी बनाए हैं, तवन चला अब इनका धान बैठुआवा। जा ललका भौजी, तोहरे सब जनी हमका फंसाई दी। अरे हमका फंसाई दिया बहिनी, हम खुदे फंसी गएन। का रे गुठुली, तुअरे दिमाग नाई न। कम से कम ई सोचे के चाही कि फ्री में भला केहू खवावे ताई काहे कहे, बिना कौनो गर्जी के। देखा बहिनी, तू सब जनी गलत जिन समझा। जानियो, हम चनवा बहुत पुरहरे भिए दे रहन, अलुइयो ढेर के उबाल ले रहन। अब्बे हमार कुल आइटमवा खराब होइ जात बहिनी, बहावा जात है, नुकसान होइ जात। ऐसे भले बहिनी हम कहन तोहरे सबका बलाई लाई, अपन सब जनी कुछ ना त एक कटोरा खाबे करबू, कम से कम सिरजी तो लिया जाबू। कोहा बड़की जीजी, कचालू त बही बनाए नाय है, आ सिरजे के ताई बलाए लिहियो। हम तो कही बनावा ना धरे है जीजी। ए बहिनी, बनावे त जात रहन कचलुइया, लेकिन हम सोचन कि एतना एतना मटर भिए है, एतना एतना चना भिए है, एतनी आलू बाटे, अबे कुल बनाई लिया बे, अब केहू ना खाए तब तो कुल नुकसान होइ जाए। ऊपर से बहिनी देखा था तेल एतना महंग बा, मसाला एतना महंग बा, लहसुन फेसुन डाइट, मिर्चा डाइट, कुल हमार खराब है त जात है। एक मारे बहिनी हम बहिरियानन गाँव में, हम कहन पहिले खाए वालन के व्यवस्था करी, तब वही लागे बनाई घुघुरिया, जानियो। तोहरे सब जनी आइ गए हो बहिनी, खवैया है घुघुरी, तब चल थई बनाई दिया भाई झटपट। हाँ, तो अब चली तोहार धान बैठाई, तो कचालू खवाउबू। देखा बहिनी, तोहरे सबका ना मन कहत हुआ तो ना बैठावा भाई, लेकिन हम सोचे रहन कि जबले हम घुघुरिया बनाउब, तबले तोहरे सब बैठउबे करबू। अच्छा हे जीजी, अब कचालू खाए के नेवरता आए है, तो कचालू खाइन के जाब। एक काम करा, तू जा मस्त बढ़िया चटपटी कचालू बनाए के लइके आवा, आ हमरे सब चलत हई तब तक बैठाउब धान। हाँ, सही कही हो दखिनहा बहिनी, आखिर कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है कि नाय? और नहीं त का, आखिर बढ़िया चटपटी कचालू खाए के बा, त कुछ ना कुछ मेहनत त करइन के परे। जा भौजी जा, जा तू कचालू बनाए के लइके आवा बढ़िया चटपटी, हमरे सब बैठावत हई तबले। हे भौजी, कचलुइया के सथवा चइहो बनाई लायु बढ़िया अगबे दूधे वाली, मस्त मलाई मार के। आ चाहे भौजी प्याज काटी लायु कच्ची वाली बढ़िया मस्त, खाए के ताई मजा आई जाए। और हरियर मिर्चा, हे जीजी, अगर चाह लइके आयु तब प्याज फ्याज कुछ ना लइके आयु, और अगर चाह ना लइके आयु जीजी तब बिस्कुट लइके आयु, प्याज काट के लइके आयु, हरियर मिर्चा लइके आयु, कुल व्यवस्था से आयु, एका जान लिहो। और नमकीनिया, नमकीना लाए परे भौजी, जब चाय रहे, चाय बिना नमकीन का नीको लागत है भला। चला ठीक बा बहिनी, हम कचलुइयो बनाई लाउब, चइहो बनाई लाउब, नमकीनियो ले आउब, बहिनी पियजियो काटी लाउब, मिर्चवो ले आउब, और ये दुइ तीन पैकेट बहिनी टोसो ले आउब तोहरे सबकी ताई, कुल ले आउब। बस तू सब जनी हमार धान बैठावा, खवाए पियाए में कौनो कमी ना कर। त कोहो जीजी, कुल केतना बनवाए हउ खेतवा, कै बीघा? 4 बीघा बा लाल चटकीला बहिनी। एक काम करा जीजी, तू हमरे सबके तीनों टाइम नाश्ता पानी व्यवस्था किहे जा, बढ़िया नीक नीक चीज लाई लाई खवावा, आ हमरे सब तोहार कुल धान बैठवाई लिया। पूरे चटकीला बहिनी, और का जीजी, चटकीला से का पूछत है, हमहू राजी है। ए जीजी, संझा के जान लिया गुरही जलेबी और पानी पूरी चाही। चिंता ना करा बहिनी, तोहरे सब जनी धान लगवावा हमार, चाहे चली बजरिया में सब जनी बैठ के खाइ ली, और चाहे घरा लाइके दइ दियब खाइ ली। नाहीं जीजी, बजारे बजारे ना जाब, नाहीं मनसेधुए बिगड़िहैं, कहिहैं कि बजार घूमत ही, यहीं ले आओ जीजी, सब जनी इकट्ठे खाइ लेबै। ठीक बा बहिनी, तोहरे सब जनी हमार धान बैठवावा, जवन जवन तोहरे सब जनी कहबू तवन तवन हम लाइके खवाउब। ए भौजी, कहियो पिज्जवो लाइके खवाइ दिहियो। हाँ भौजी, कुछ ना तो 2 दिन लागिन जाए तोहार धान बैठे में, तो 2 दिन तीनों टीम बदल बदल के आइटम चाही, एका जान लिहो। जौने दिन बर्गर लायु, वही दिन मोमोज लेहे आयु, और जौने दिन पिज्जा मंगायु, वही दिन रोल मंगाइ दिहियो। अहे जीजी, जौने दिन समोसा मंगायु, वही दिन गरमा गरम जलेबी मंगाइ दिहियो। चला ठीक बा बहिनी, तोहरे सब जनी खाली बताइ दिहियो कि कौने टेम में का लावे बा, हम लाइके हाजिर किहे रहब। खाली तोहरे सब जनी हमार धान बैठवाइ लिया। चिंता ना करा जीजी, अब आज से बिहान ले तोहार पूरा धनवा बैठवाइन के मानब हमरे। अब खड़ी का भई जीजी, जा, जा कचालू बनाइ के लइके आवा फट दे। ठीक बा बहिनी, जात हई हम बनाइ के लइके आउब, तू सब जनी बैठा। अरे पतोहिया, तहीं तो बड़ा तगड़ा दिमाग लगाए, हम तो जनती नाहीं रहन, एतना तेज दिमाग चलत है तू। ए अम्मा, कहती नाहीं रहन तुमसे कि चिंता न करे अम्मा, अब्बे हम आइडिया लगाइ लिए। अच्छा हे दुलहिन, एक काम करा, तू इनके सबके साथे लगवावा धान, और तू हाली हाली लगवाइ लेबू, अगर तू चली जाबू कचालू बनवावे, तब पता लागे एनहन बैठावे ढंग से कि ना बैठावे, अब पता ना बैठी ना पाए। अम्मा, कचुलिया कैसे बरे इनके सबकी ता। त चिंता ना कर, हम जात हई बहिरा के बलाई लेब और उनके नतिनिया के बलाई लेब, और तीनों जनी मिलके कचालू वचालू बनाइ दियब, चाह बनाइ दियब, बिस्कुट मंगाइ लेब, नमकीन मंगाइ लेब, कुल अब्बे मंगाइ के इंतजाम कइ के, और कलुआ के बलाई लेब, सुखवा के बलाई लेब, कह देब गाड़िया से पहुँचाइ दइहैं ना, ठेलवा से पहुँचाइ दइहैं। हाँ अम्मा, सही दिमाग लगायु। जा, जा अम्मा, जा। अब बढ़िया मस्त चटपटी कचालू बनायु अम्मा। हाँ, हाँ, ठीक बा, चिंता ना कर, हम जात हई बढ़िया मस्त घुघरी कचालू कुल बनाइ के अब्बे भेजब, त बैठुआ धान। ऐसे पता है जेके रहे बहिनी, ओका कौनो चिंता ही न रहा। एतनी सहेली बनैले है बा कि कौनो काम हमार रुकबई नाहीं करत, सब धड़ाधड़ होइ जा। तो बहिनी झूठे अपने पतोहिया के मिनहा करत रहन कि केहू घरे जा ना, केहू सहेली न बनावा, केहू से बोला ना। आज बहिनी हम जानेन कि सहेली राखे के केतना फायदा हुअत है। अच्छा हे अम्मा, जा जल्दी बनावा घुघुरिया, सब जनी भुखानी हईन। हे बहिनी, हमार बूढ़ा गई कहीं कि तू बैठुआवा धनवा, हम जात हई घुघरी उघरी बनाइ के लइके आउब कचालू वचालू। आ देखा जीजी, तोहार बूढ़ा गए हैं, अब उहे कचालू बनाइ के लाइके दे दइहैं, उल्टा सीधा कुछ लइहैं वइहैं ना। नाही बहिनी, हमार बूढ़ा खुदे हमसे कहिन कि जेतना जेतना आइटम तोहर सब जनी कहती रही, कुल अब्बे बनाइ के लइके आउब। कचालू बनाइ के लइके अइहैं, चाह बनाइ के लइके अइहैं, प्याज काट के लइहैं, मिर्चा लइहैं, और बिस्कुट लइहैं, नमकीन लइहैं, कुल लइके अइहैं बहिनी, चिंता ना कर। तब ठीक बा जीजी, चला फिर पहटा लिया आपन आपन, का खड़ी है सब जन। चला हो सहेली पार्टी, जुट लग जा, जा अपने अपने पहटा में। कहो ए बड़की जीजी, तोहार धान बैठत बा, कौनो बढ़िया लगवाही गौनई गौतिउ नाय? हाँ जीजी हाँ, धान लगवाई है, कौनो बढ़िया मस्त वाली गौतिउ, मजा आइ जा। और का बहिनी, जबले कचलुइया नाय मिलत बा, तबले गौनइये सुन सुन पेट भरा जाए। ए ललका बहिनी, हँसी ना उड़ावा जानी, अब्बे तोहे कचालू मिले खाए का, टेंशन ना लिया। अरे जीजी, मजाक करती रहन, उ तो हम जानते हैं जीजी, तू खावा पिया में कमी नाय कर। और का बड़की भौजी खावा पिया में कमी नाय करती, वही मारत हम बैठुआवत है इनका ना, और केहू हुआ तो हम बैठुआई थी ना। बही आई गंगा उमड़ी आई यमुना, कैसे धना जाबू नइहरवा ना। बही आई गंगा उमड़ी आई जमुना, कैसे धना जाबू नइहरवा ना। अच्छा ए बहिनी, हमहू तोहरे सबके खेते में जाई धान लगावे तो हमहू गाई थी। अब का तोहरे सब जनी हमरे माही तक कौनो गौबू? अरे जीजी, काहे ना गाउब हो, गाउब, गाउब। गावा बहिनी, का कौनो साइत सगुन बिचारब, कारड छपवाउब, नेवता जनाउब, तब गौबू? अरे बड़की जीजी, नेवता उवता नाहीं दिया जनावे का, लावा गाय दिया था हमरे सब। हाँ, गाय दिया हो ललका जीजी। देखा ला दखिनाही के, अपना मुँह बाई के कहती बाटे, गावा जाए, तब के कहत बा हमका गाय दिया। ए दखिनहा बहिनी, तू गावा एक ठो, तबले हम सुधियाइ ली, तब हम गाउब। ये खाई है, अपना बचक मारा त हम ललका जीजी कहन, त ये हमरे ऊपर थोप दी। होई गे तोहरे सब जनी के होई गे, ये करबू अब? अच्छा जीजी, गावत है, गावत है। हाँ, गा बढ़िया, खूब चटाकेदार गौनई। सुन के हमार दर्शक भैया बहिनी एकदम खुश होई जाए। राजा जेवैना जेवनवा बिना हो चटनी, कि सैया जेवैना जेवनवा बिना हो चटनी। देखा जीजी, कजरी वजरी हमरे ना याद बा, न धनवा के लगवाई है याद। याद बा। ये जौन याद बा जिज्जी, वो हम गावत हई, मजाक न उड़ावत जाई। अरे गौ तू ललका बहिनी के हियाँ बहुत बड़का गुनागर बैठा बा, है नहीं तो।